छोटकीवा, हम एक ठो रील बनइया है, तो का मोबाइलिया पकड़ लेबे? अरे ये का होत है जीजी? अरे रील होत है, जौन मनई छोट छोट वीडियोवा बनाए के यूट्यूब पे डारत है, वही का रील कहात है। मुला जीजी, हमरे तो रील बनावे अउबे नहीं करते। अरे छोटकी, कुछ करे के नाहीं ना, बस तैसे मोबाइलिया ले, जैसे जैसे हम कहबे ना, वैसे वैसे वही वही ओर घुमावा के है, बस। अच्छा ठीक बा जीजी। हाँ छोटकीवा, ऐसे नीचे पकड़े रहे। और जीजी, पकड़े तो हई। आज की रात मजा हुस्न का आँखों से लीजिए, आज की रात मजा हुस्न का आँखों से लीजिए, आज की रात मजा हुस्न का आँखों से। काहे बंद कइ दिहू भौजी? नाचा, नाचा। अरे जीजी, काहे बंद कइ दिहू? वो तो बढ़िया वीडियो बनत है। अरे छोटकी, देखत है, बच्ची आई के खड़ी है। आए जाए दे तू जीजी, अगर वनके मुँह देखबू तो तू वीडियो सीडियो ना बनाए पाबू। आई देखत है छोटकीवा, कैसन मुँह बनाए है थुथुनी, ऐसे लागत बा लील जइहें खड़े अब्बे। अरे जीजी, ओकरे मुँहे पर ना जा, ओकरे मुँहे ऐसे बा। अरे बिट्टी, कुछ चाही का तुमका? नाही, कुछ नाही चाही। का फिर के आई के ठाड़ी हो हियाँ खेतवा में है? देखत है तोरे सबके नौटंकी कलाकारी। अरे बिट्टी, ओका नौटंकी और ड्रामा नाय कहते, ओका रील कहत है, रील डांस। अरे छोटकीवा, अब का करी? अरे जीजी, चुप रहा, का करी है? अरे जीजी, डांस करा, डांस। अरे छोटकीवा, ओका डांस नहीं, डांस कहत है, डांस। वही डांस फांस। हाँ, नहीं तो गाँव देश में केका पता है डांस फांस का होत है। डांस कहब केतना निक लागत है जीजी। जीजी, ज्यादा इंग्लिश इंग्लिश के चक्कर में जिन पड़ा, जौन करत है चुप्पे करा। करा खूब नाच गाना, बस नाचे कूदे के रहिन गवा अब, और कौनो टहल बूत तो करे के ना बा तोहरे सबका। कौनो काम धाम हो तो कामो धाम करत जा तू तोहरे पंचन, ना तो ही अपन टी कपड़ा पहिर पहिर अपन नाक कटावत जा सबही चार मनई के सामने। क्यों जीजी, हम कहा थे ओका डांस वांस के बारे में कुछ नहीं पता बा। अब जात हई माई के बलाए के लेके आऊ। हाँ, जौन इनके सब नौटंकी पसारे हैं, अब माई के देखाई थे। अरे छोटकीवा, उ तो मुँह बनाए के भागी गए, अब का होए? अरे का होए का जीजी, अब मंत्री गए हैं या प्रधानमंत्री का लेके आई हैं, जइहें तीन मतेरा जोड़िहें अपने माई से। हाँ, तो माई उनके भागत भागत अइहैं। अरे छोटकीवा, हमरे तो बहुत डर लागत बाई, इतनी छोट छोट बात ताई अब बूढ़ा चिल्लाए लगिहैं तब का करब? अरे जीजी, तू तो ना सही में डरात हो, जैसे लागत कौनो चोरी डकैती करती हो। दुनिया रील सील बनावत बा, अपने तुहू बनावती हो, कौन बुराई बा? प्रधानमंत्री अइहैं भला। अरे जीजी, तुहू पगला के पगले रह जात हो। अरे जीजी, हम बूढ़ा कहा थे, बूढ़ंचौ का। सबसे बड़ी कंटाई इन्हीं माई बिटिया हैं घरे में। इन छोटकी, हमरे झिनकू के पापा तो कहत रहे उनके माई बहुत सीधी सादी हैं। अरे बड़कऊ तो कहबे करिहैं भाई, अपने माई बहन के दोष दियत है। बताइए कि उनके माई राक्षसिन हुए, पिचासिन हुए। का बताई छोटकी, हमरे तो बहुत डर लागत बा अब। अब की खेलई जाबै सावन में कजरिया, बदरिया घेरे आई ननदी। हो अब की खेलई जाबै सावन में कजरिया, बदरिया घेरे आई ननदी। अम्मा। का आई? तू बैठी रहा यहीं दुआरे, गीत गौनई गावा, अउवा तहार पतोहे नाक कटावे पे लागी है। हाँ? नाक कटावे पे लागी है? अउ नाहीं तो का? अरे काहे करे? काहे को ने नाक कटावत है? केसा से नाक कटावत है? का करती है? छोटकी हुए कि बड़की हुए कि मझली हुए? कौन हुए? अरे माई, नहीं बड़काओ, जौन है बड़काओ। जाए के देखा, कैसे कट्टी फराक पहिर के, वहीं गाँव भर के सामने नाक कटावत है, आपन नाचत है, कूदत है। अब घुघटाही कहाँ आया है? अरे माई, हुआ वहीं बाटे। छोटकी भौजी मोबाइल पकड़े हैं और बड़को नाचा कूदा में लपटियानी है। अच्छा, अच्छा, फोन पकड़े है। अच्छा, तो वो अपन वीडियो ऑडियो बनावत होए बड़कीवा। कहो माई, तू हंसती हो दांत निकाल के? अरे तो का करी बच्चा, अब वो छोटकी वीडियो ऑडियो, बड़की वीडियो ऑडियो बनावत है, तो अपन उहे कुल बनावत ही होए, और तू कहत हो कि नौटंकी करती बाय, तो यही बतिया हमरे हंसी लाग गए। अब ना बताए होई तो तू हम इनका कोसती हो, अब बताए दिया थई, तब अपन डटिया ना फटकरिया पतोहन का इतना दुलार करे हैं, अब कुछ बताउबे ना करब। माई हमार कम नाई ना, पतोहे के गलती नाई माने तैयार होत है। अब यही पे हम होई तो चार गारी सुनाए होती। जब इनका कौनो चिंता फिक्र नाई तो हम काहे के मारी जात है या ना सही, हाँ नाही तो। माई हो, आगे चल के कौनो दिक्कत परेशानी होए ना, तो हमरे आगे ना आउर होए, बताई दिया थई। अरे कौन दिक्कत होए बहिनी? अरे अम्मा तू ना जानती हो, ऐसे रील बनावत बनावत कितनी मेहरारू दूसरे मनसेधू से बतलाए लागत ही, और चक्कर चलाए के अम्मा भाग जात ही अपन गेद गदहरा सब छोड़ के, चार चार पाँच पाँच लड़के के माई। हाँ? माई, मोबाइल का नशा ना जौन बाटे बहुते खराब होत है, बहुते। एकरे चक्कर में मेहरिया एको घर के टहल बूत नहीं करती, सारा दिन वही मोबाइल लिए पड़ी रहा थी। अरे तो बहिनी हो, ओका कौन कमी बहिया, अपन आराम से अपन करत खाती बाय, गेद गदहरा होई गए हैं दू चार ठो। अरे माई, चाहे गेद रहा चाहे गदहरा, केहू के उनके मोहब्बत नहीं। नाहीं रहत, जब दूसरे से बतुआए लागत ही। अब आपन छाती मूड़ पीट के रहि जात है और गाँव जवार में नाक पूँछ कटि जात है, कि कहूँ मुँह देखावे लायक नाहीं रहि जात। हम मेहरारू फुर्र होइ जात ही दूसरे के साथ ही। सही में बहिनी? तब और का माई। अरे माई, कबो समाचार उमाचार देख लेवा कर टीवी उविया में है। देखत है रोजे बतावत है कि मेहरारू का कांड करे बैठी रहत है रोज के रोज। ए बहिनी, हम तो एका पता ही ना पाएन। अब बहिनी हमसे कहत रही कि अम्मा हो वीडियो उडियो बनाउब तो पैसा आए, पैसा आए। पैसा नहीं, अब घंटा अइहैं। हाल बा बड़े बड़े बहा जाए, गदहवा कहे केतना पानी। हाँ? अरे बहिनी, हम तो सोचेन कुछ पैसा कौड़ी आवे लागे तो हाँ, कुछ गरीबी दूर होइ जाए। एक नाते हमहू हामी आए दिहे रहेन। काव कही माई तोका, ते तो जसस बुढ़ात है वैसे तोर बुद्धिया गायब होत जात बा। ए बहिनी, मुला गउँवा के देखित कऊ बिटिहनी बेटहना सब्बे वीडियोवा बनावत है। अरे हमहू के कहत है कुल कि दादी तुहू बनावा, तुहू बनावा। हमरो मोबाइलिया में बहिनी आईडी वाईडी बनाए दिहे हैं। निपुअरे के बिटिवा हमरे मोबाइलिया में बहिनी आईडी बनाए दिहिस। कही दादी बहुत बूढ़ बूढ़ मेहरारून बनावत ही। कैसे ओका रोकबे करी बहिनी? अब्बे हम रोके जाब तो कहे ना कि बूढ़ा तू का करे बनाए हो। का रे माई, ते आईडी बनाए है तो वीडियो वो बनावत होबे ते। हाँ बहिनी, एक दुइ ठो बनाए है। कै लाख है माई? का बताई बच्ची, अबहीं तो एक्को चवन्नियो ना आए बा। मुला हमार वीडियोवा के जानत मानत ना है कि हमहू बनाइत है। हाँ तो बतउबो ना किहो, बुढ़ापी बेरा चली हउ नाक पूँछ कटावे। ए माई, कै लाइक कै कमेंट आवा? कम लाइक है बहिनी, वही थी हम कई देर में लाइक बा। के देखे ओके बा माई? ए बहिनी, हम तोरे बाबू के मोबाइल से दुई दाँव देखे हैं, वह दुई मनई देखे हैं। हाँ तब ठीक बा, शुक्र मनावा कि तोहार केहू नाई देखिस। बिल्कुल बंद कइ दे माई। हाँ, नाच केहू पता चल जाए गाँव देश में थुक के थुका उड़वाई दे मनई। अरे बिट्टी, हम तो तोरे बाबू से बताई दिहे है। अरे माई, बाबू कैसे मान गए? बहिनी, हम कहेन कि दुलहिन कहत हैं कि अम्मा हो, वीडियो बनावा करा, और ये पे डारा करा, तब पैसा आए। तो बाबू कहे, हाँ बनवारी के अम्मा, अगर पैसा आवत हुए तो आपन तू बनावा करा। सभे के बुद्धि खराब होई बा हमरे घर में, के का काव कही बहिनी, पलान है घर में। काल काल के मेहरारू आई के पट्टी पढ़ाई दी हमरे माई बाबू का कि पैसा मिलत है, पैसा मिलत है। अबे बहिनी इतना सीधा कि तुरंते मान गए। तो एक बात, बड़की भौजइया हमार कम चंठी नाय ना बहिनी, अनपढ़ गंवार बेवकूफ बनाई देती है बहिनी दुनिया का। तो जान ला दो चार अक्षर पढ़े लिखे बा, आपन दिमाग लगाई लीस, सोचिस के माई से कह दिया बे कि पैसा मिलत है, तो केउ मना ही ना करे जब पैसा का नाम सुन लिए। ठीक है माई, फिर नचवावा अपने दुनो पतोहन का। हाँ, जब केहू के साथे भाग जइहें तो हमसे कहू आई के। अब बहिनी दो चार जनी भाग जात हैं का सब बौराई गए हैं, हमार पतोहिया ऐसा ना है। हाँ, हाँ, तू अपने पतोहियन के बहुत जानत समझत हू ना। यहाँ एक से एक मेहरारू के बुद्धि खराब होई गवा और तू अनका ले बैठी है। अच्छा चल सीतारा, मना कर दियो का कि न बनावे वीडियो सीडियो। तो भौजी कह देंगे कि काहे? अरे तो कह दिया बे कि सितारा बहिनी मना करती हैं कि सब मेहरारू ऐसे ऐसे करती हैं। और ये आदत खराब लागत है माई, अपना नीक बन जावे और हमका सबके सामने बुरी बनाई देवे। अरे तो बहिनी हमार बुद्धि ना चलता तो का कहबे करब। अरे कह दियो कि न्यूज में देखत है चारों तरफ, मेहरारू भाग बिगड़ जाती है, लड़का बच्चा गिर के धारा छोड़ के। अच्छा हाँ हाँ ठीक है चल। तुम्हें देखती हूँ तो लगता है ऐसे कि जैसे युगों से तुम्हें जानती हूँ। ए जीजी, जीजी हो, और देखा बुढ़ंचा आई गई। अच्छा, तीनों जनी, तीनों रानियां, महारानियां हियां इकट्ठा भए हैं। कहो, मोटका गदहिया, भैंस के एड़ा एड़ा आया है, हाँ? आई कौन कपड़ा पहिने हउ कट्टी कट्टी? यार हाथ देखात बा, यार एक लगे पूरा खुला देखात बा। ये दुकानी पर से कट्टी कुट्टा कपड़ा लेके आए है रे। का सुनत है, कौन फरेबा कर दिहो तीनों जनी? अम्मा तुमसे तो पूछ के बनावत रहे ना वीडियो हुआ। हाँ, हमसे पूछ के बनावत रहू ना, हम मिनहा करत हई, अब ना बनावा। चला घर के टहल करा सब जनी। वो देखा इनके सब कर। यहाँ खेत में आ है वीडियो बनावे, नाक का पूछ कुल कटाई लेती है हमार सब जनी। ए, एका नहीं कह रहे हो कि हम खेत में जा वीडियो बनावे, हम तो कहीं घर में बनाऊ। कोनो जरूरत ना है वीडियो सीडियो बनावे का। काहे के अम्मा का भए? ए, नाचे बाजे सब फोन कइके कहत बा तहार पतोहिया के नाचती बा, तहार पतोहिया ये करती बा, तहार पतोहिया वस करती बा, पैसा रुपया कुछु न मिले, सब बेवकूफ बनावत है। आ देखा, गाँव के कुल मर्दे बैठ के कचर कचर इन्हीं के निहारत हैं। जौने पाए तौने कहे, हम कौन मुँह देखाउब के का? हे बनवारी के माई पतोहन केतना छूट दिहे हैं, सब कट्टी पहिर पहिर घूमती हैं। अब अच्छा, ई शहर वहर न हुए, ई हुए गाँव देश, अहिया गाँव देश के हिसाब से रह जात है। नैहरे वैहरे जाओ तो वही वीडियो सीडियो बनाओ, अहिया वीडियो बनावे का जरूरत नहीं ना हमरे। जा सब जनी घर का टहल करत जा, जनी चला चूल्हा चौका करा, जनी जा घास पात काट लावा गोरू बछरू ताई, और जनी चला सानी पानी करा, कोयर भूसा। तोहरे सबका बोलत ना है, एकर मतलब ई ना कि कपारे चढ़ के बैठा था सब जनी। बनवारी के बाबू सुन लइहे तो हमारे एक गति न बाकी लगाई है। देखत है एक से एक पतोहे भाग जाती है सब के, लड़का बच्चा घर दुआर परिवार मनसेधू सब छोड़ छाड़ के। अरे तो बुढ़ंचा हम तो का भागे वाली दिखाती है। अरे खुद तब तक कब ना भाग गए, आज तक रुकी ना रही। कोई भतार काटी देख लीस हमार वीडियो का। अच्छा, हमार दहेज देबू सब जानी, हम तो 70-80 साल का पुरनिया होत हई, और तोहरा सन पुरनिया होती हूँ हमरी ना। देखा अम्मा, हमार लड़े के मूड नाहीं ना रही। भाई हम देखे ना कि तू ऑनलाइन रहू, तार यूट्यूब चालू रहा है, तू अपन वीडियो डिलीट कर दे, हम बनाउब छोड़ देबे। बतावा बहिनी, कैसे कैसे निपोरिया के नतनिया का बहलाई फुसलाई के आपन आईडी बनवाएन है। यहाँ दो चार पैसा हमहू कमाई लेबे। तई भतार काटी कहत बा आपन डिलीट करा, तब्बे डिलीट करबे। अरे दुलहिन, बनावा, बनावा वीडियो। पूरा अम्मा। हाँ, हाँ दुलहिन, मुला तंची ढंग के कपड़ा वपड़ा पहिने रहा करा, ई देह में ना देखाए के चाही। अच्छा अम्मा, ठीक बा, ठीक बा। अरे माई, तो काहे भौजी के रोके ना? ए हमारा नाई रोकेन कि अगर ओकर रोकी तो हमारो बंद कराई देते, तो हम आपन ना बंद करब। इतना मेहनत करके हम वीडियो बनावत हई, हमका निक लागत है वीडियो बनावल। अरे माई रुक तो, सारी मेहनत पे माई हमार पानी फेर दीस।